ऐसा बात थोड़ी ना है कि हम लेके भाग जाएंगे। ऐसे सब बतियावला जल्ला। अरे, बतियाने की बात नहीं है, इसका फार्म का पैसा जमा करना पड़ता है। नहीं भैया, फार्म का पैसा से ना जमा कर। को है दीदी, जब ओकर डंडा लियो तो मार के लखेदी दे, समझो? कोई है? दीदी, हे दीदी। का हो? तनी आवा। का भल? आवा देखा के आल है। के आल है? हाँ। आप सबको आवास मिला था? नहीं, आवास तो नहीं मिला था। आवास नहीं मिला है? नहीं, आवास नहीं मिला। दे, आवास मिलता तो ये मड़ई है, देखते हो, टूटे टूटे मड़ई है। हाँ, देख रहे हैं, इस गांव का सर्वे किया गया था, सबके घर में मिला था आवास। हमारे घर नहीं मिला, प्रधान ले जाते हैं पैसा जो लिखवा के, पता नहीं कहाँ करते हैं, कहीं जमा कर दे, जमा जब कहते हैं, कहीं कि ब्लॉक पर जमा है। अच्छा, जमा है। हाँ, ब्लॉक पे जमा है, और जब जाए वहाँ तो अब वही तो होता नहीं। एको घर नहीं बना, तो मड़ई टूटा टूटा बा, बरसात में पूरा चुआ था। चलिए, अच्छा, हम आपका नाम नोट कर ले रहे हैं डायरी में और भेज देंगे। हाँ। और क्या प्रोसेस है इसका, प्रोसेस प्रक्रिया करके आपको आवास जल्द से जल्द प्रोवाइड किया जाएगा। हाँ भैया, देखते हो, जरा हमारे गरीब शरीब है, मड़ई सड़ई, देखते हो, छोटा छोटा लड़का बच्चा है। ठीक, ठीक है। भाई, सब वो भाई कह देबा तो हमारों को तो आड़ भीड़ हो जाई तनी। बैठा, अच्छा। अच्छा, ठीक है। पानी वानी लियाई, पीवा बा? पानी रहने दीजिए, हम पानी पानी लिया था, पूछा था। नहीं, नहीं, पानी रहने दीजिए, हम पानी पी के आए। आन दे, तू काहे न पनिया? नहीं। पानी पी के आए हैं। ठीक है, हम जो नाम पूछ रहे हैं, आप लोग बताइएगा। चलो, ठीक है। आधार कार्ड बना है? हाँ, आधार कार्ड है। ये अच्छा, अवसवा तो बा, लिखे तो आ जाए। उसका टेंशन ना लीजिए, हम भेज देंगे। ऐसा सब कहत रहा। अरे, टेंशन ना लीजिए, सर्वे के लिए आए हैं। तो हर एक गाँव, ग्राम सभा में प्रधान बहुत पैसा खा जाते हैं, इसलिए हम सबका ड्यूटी लगा है। हम सब ग्राम सभा में आते हैं, चेक करते हैं सबके घर घर जाके। चला भैया, और आवास आया है कि नहीं? चेक करता भैया, भला हमारे तो मिलते जा। अच्छा, ठीक, ठीक है। आ, कितना दिन में बनी? हाँ? कितना दिन में बनी? जल्द से जल्द आ जाएगा। हाँ, देखा, बरसात से पहले बनवा देता। नहीं, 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 10 दिन के अंदर सब आ जाएगा। किस्त जो होता है, तीन चार किस्त में आता है। ना दिखता है। हाँ, हाँ, ठीक, गाड़ी घोड़ा तीन दफे में आ जाता है। मंगा दे, बन जाए तो ठीक है। हाँ, हाँ। प्रधान कौन है इस गांव के? ए भैया, हमारे प्रधान का नाम है ना घसेटू सिंह। अच्छा, घसेटू। हाँ, घसेटू। इनका बहुत शिकायत आया है। अरे, वो खाली नाम जानता है, कुछ नहीं। हाँ, ये खाली पैसा आता है, पास करवाते हैं और पैसा सब ले लेते हैं। हाँ, कुल पैसा ले लेना भैया, खाली जुड़े कहाँ न बा, ई कागज बनवा के लिया, ऊ कागज बनवा के आई, पीछे कितना फूक ना आए पैसा, कहीं हम देखा बाथरूम में एक आवास है, कहीं अगड़ा बड़ा बता दिया, हमेशा पैसा मांगत रहा। चलिए, अच्छा, हाँ, ठीक, ठीक है, हम उनका बहुत शिकायत देख रहे हैं, उनका शिकायत करेंगे ऊपर। हाँ, उनके अब वह जो देखा खाली इहे के हाँ, हाँ कह देंगे, "एमा पैसा लगा दो, ओमा पैसा लगा दो, न दे दे, लेके चला जा।" हाँ, हाँ, ठीक है, उसका टेंशन ना लीजिए। चला दीदी, ना आए बाटे ना, नहु के देख लेवा जाए, का पता नहु खाए के बैठ जाए। हाँ, हो तनी नहु के देख लेवल जाए। चलिए, अच्छा, नाम बताइए, गार्जियन कौन है? नाम वह लिख दा। आप अपना नाम बताइए, किसके नाम से एक आवास आएगा, किसके नाम से बताइए। लिख दा वह, का नाम है वो, पूनम देवी। पूनम देवी। हाँ। एक आवास मिली दीदी? अरे, आज तो प्रधान मिल रहा। दोनों लोग एक ही घर के हैं ना? हम ना, अलग अलग रही। अलग अलग है भैया। तो ये हमार जेठान है ना, हम देरान नहीं। खाना अलग बनत है तो घरवा इनकर बनी, तो इनके घर हम रहब का? ठीक है, अलग अलग है, राशन कार्ड सबका अलग अलग है। अलग अलग बन गवा है। हाँ, तब ठीक है, आपका भी आ जाएगा। पूनम देवी के पति का नाम बताइए। मंगरू। मंगरू। हाँ। अच्छा, अच्छा, मंगरू। हाँ। ग्राम का हो, ये गांव का नाम हो? तिरमानी राजेपुर। अच्छा, तिरमोहानी राजेपुर। जिला क्या लगता है? जिला जौनपुर। अच्छा, पोस्ट जलालपुर। अच्छा, पोस्ट जलालपुर है। हाँ। हाँ, हाँ। चलिए, ठीक है, इसका कुछ प्रक्रिया होता है। हाँ। हाँ, आपको कुछ डीडी के तौर पे देना पड़ेगा कुछ पैसा। अरे मैया, ये अरे, तो हम पहले कह रहे हैं। उसका टेंशन ना लीजिए। ऐसा हुआ डीडी के तौर पे इसका खर्चा लगता है। फार्म में जो जमा करेंगे इसको, फार्म भर के वहाँ पे चालान जमा करना पड़ता है। ते भैया हो, तोहरे होए पैसवा ना, तू जमा कर, जब आए हमसे तू ले ले। ऐसा बात थोड़ी ना है कि हम लेके भाग जाएंगे। ऐसा सब बतियावला चलला। अरे, बतियाने की बात नहीं है, इसका फार्म का पैसा जमा करना पड़ता है। नहीं भैया, फार्म का पैसा से ना जमा कर। कोई है दीदी, जब ओकर डंडा लियो तो मार के लखेदी दे, समझो? रहने दीजिए, हम आपको नहीं भरेंगे। नहीं, तू रहा। ठीक, ठीक है। अरे, बहुत एकदम लुटेरू बाबा है। हाँ, ये कमाए है, अरे, जब ऐसा बात है, हम आपका नहीं जमा करेंगे। अरे, ज्यादा तू आज चुतिया बना। ठीक है, हम सब अरे, भैया, पढ़े गाँव में चुतिया बना। गॉड। आय मोर माई, ऐसे लूटी है, का कम ना, डंडा ले। चल चुप रह तू, डंडा मार दे, बना कुल बतियावत हऊ बात। खाए कमाए के लूट। चल जा दे, लुटेरू चोरू हम। हाँ। आई मोरी माई। एकदम लुटेरू, हम तो पगला बाटू। तो लोग भैया, भैया, भैया करे। अब का करी? लिप, लिप, लिप। अब चल जा दे।